आप लोगों से लाइव होकर मिलना बहुत अच्छा लगता है। और कल नवरात्रि का पहला दिन है, तो इसलिए हम सोचे कि आप लोगों से मुलाकात कुछ कर लिया जाए लाइव होके। तो भैया हो, कल नवरात्रि का, चैत्र मास का प्रथम दिवस है। और अगर सच पूछा जाए तो एका आप हिंदी महीना सच पूछे तो यही सही है, चैत्र शुक्ल पक्ष के प्रथमा जौन तिथि है, ई हिंदी कैलेंडर के नया साल मान जात है। हमार से हिंदू लोगन के नया साल कल से चालू होइ जाए और वही दिन माँ विंध्यवासिनी के दिन चालू होइ जात है, नवरात्र के महीना चालू होइ जात है। तो 9 दिन के नवरात्र कल चालू होइ जाए। और जे भक्त हमार 9 दिन व्रत रहे चाहत होय, कलशा रखे चाहत होय, तो वो आपन व्रत सुबह में 6:30 से 7:32 सुबह में मुहूर्त बा कलश स्थापन के, तो अपन कलशा रख के पूजा अर्चन कइ सकत हन और 9 दिन माई खूब सेवा कइ सकत हन, नारियल चुनरी चढ़ाई के। तो आप सब खूब आनंद ला नवरात्रि में, खूब बढ़िया करा, खूब माई के पूजा करा। साथ साथ हमार चैनल ओम म्यूजिक के खूब ज्यादा प्यार दे, हमरे चैनल के सब्सक्राइब खूब करें, शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। और अगर आप शेयर करे हैं, हमारे वीडियो देखत हैं, तो अपने मित्रन के लिए भी शेयर आगे बढ़ाई दे करें, ताकि ज्यादा से ज्यादा लोग देखें, ज्यादा से ज्यादा व्यूज हमरे चैनल पे आवे। आप लोगों से बार बार निवेदन बा कि चैनल के हमरे ज्यादा से ज्यादा लोग आप सब सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें, शेयर करें। ओम म्यूजिक के नाम से हमार चैनल बा। आप कौनो परेशानी होता है यूट्यूब पर हमार चैनल सब्सक्राइब करे में, तो आप ओम म्यूजिक विपिन पाठक, ओम म्यूजिक विपिन पाठक लिख देंगे, तो हमार ई कॉमेडी चैनल है, तो आप के बीच में उपस्थित हो जाए और बड़ी अच्छी अच्छी कॉमेडी आप सबके देखे के मिले। अच्छी कॉमेडी, परिवार में बैठ के देखे वाली कॉमेडी और परिवार के साथ बैठ के देखे वाली कॉमेडी आप सब देख सकत हैं। बुरा न लागे, रचिको देखे में आनंद पइहैं, कुछ ओसे आप लोगों को ज्ञान भी मिले। और भाई, कॉमेडी बने में जो भी कुछ भूल चूक या कोई गलती भूल से भी हमसे से और हमरे टीम से होत रहे, ओका बार बार क्षमा चाहत ही, ओका नजरअंदाज कइ के खाली आनंद ले। यह बिदे कि आज के जीवन में कॉमेडी यह बिदे बनाई जात है, तमाम प्रकार के रोग फैलत हैं, हार्ट और कुछ सब इतना कुल फैलत हैं, ओका बिदे हंसना बहुत जरूरी बाटे। हर प्रत्येक परिवार में जहाँ जहाँ देखा गाली गलौज, झगड़ा झंझट, ये कुल मचा बाटे। और कुछ समय निकाल के अगर चैनल पे आप जात हैं, कॉमेडी चैनल पे आप 10 मिनट, 20 मिनट देख के कॉमेडी खूब पूरा परिवार हंस बोल सकत है, आनंद ले सकत है, तो आपके जौन टेंशन दिमाग में रहो, टेंशन निकल जाए। तो आप सब आपन टेंशन दूर करे बिदा, रोग दुख दूर करे बिदा, अपने आप को मेंटेन करे बिदा कॉमेडी जरूर देखा करें। हंसना बहुत जरूरी स्वास्थ्य के लिए। और यही बिदा हमार से एक चैनल ओम म्यूजिक है, आप ऊपर कॉमेडी बराबर देख सकत हैं। पर डे शाम के हमार 4 से 5 बीच में कॉमेडी पड़त है, सुबह में शॉर्ट वीडियो डालित है, शॉर्ट वीडियो भी देख सकत हैं। और रच के आपन सब कृपा, आप जितने हमारे मित्र यार हैं, सब बनाए रखें, जौने ज्यादा से ज्यादा हमार चैनल देखें और देख के हमें से का आपन आशीर्वाद दें। आप सबके कृपा से और आप लोगों के सहयोग से हमार चैनल मोनेटाइज हुई है और होली के दिन मोनेटाइज है और एडसेंस अकाउंट भी बन गए और अर्निंग भी चालू हुई गए। बस इतना ही आप सबसे निवेदन बा कि आप सब हमारे चैनल के ज्यादा से ज्यादा प्यार दुलार दें। आप अगर हमारे चैनल को सब्सक्राइब करे हैं तो अपने मित्रन के भी बतावें, शेयर करें, आगे लोगन के थोड़ा कह दें। आप लोगन के सहयोग से ही हमारा चैनल आगे ग्रोथ करे और आप सबके बीच में हमसे अपन कॉमेडी दिखाओ, एक से एक एकर हमार से दिखाओ सफलता, सफल हो जाए और आप लोगन से कॉमेडी आप सबके बीच में दिखावत रहा। और हमरे चैनल में भी ये ओम म्यूजिक पर कॉमेडी के अलावा एकरे पीछे और भी वीडियो हम बहुत डाले हैं और उसमें आप जैसे कि सुंदरकांड पाठ सुने चाहत हों, आप कौनो भजन सुने चाहत हों, होली सुने चाहत हों, कौनो गीत गौनई सुने चाहत हों, सुंदर सुंदर पुराने जमाने के होली और कजरी और सुंदरकांड पाठ, रामायण पाठ, अच्छे अच्छे कलाकारन से, तो यह चैनल पे उहो उपलब्ध बा। आप हमरे चैनल के सब्सक्राइब और लाइक कइके उहो कुल सुन सकत हैं। आप लोग धार्मिको चीज के आनंद ले सकत हैं और साथ में कॉमेडी को आनंद ले सकत हैं। और भैया, एक चैनल हमार बाटे विपिन पाठक ब्लॉग, ये हमार नया चैनल भैया है विपिन पाठक ब्लॉग, और ए पर भी हम वीडियो कभू काल एक कॉमेडी बनाए के डाल देइत है, तो आप उस पे भी कॉमेडी आप देख सकत हैं। बाकी ब्लॉग बनावत रहित है, और अभी ज्यादा वीडियो तो नहीं पड़ा, बहुत कम वीडियो पड़ा बा, अभी कम सब्सक्राइबर है ना, आप सब सहयोग बनी रहे तो बहुत ज्यादा सब्सक्राइबर हो जाएंगे, बढ़ जाएंगे। तो विपिन पाठक ब्लॉग के भी आप लोग अच्छा प्यार दुलार दें और ओका खूब देखें, और हमसे जितना हो सके अच्छे ढंग से ब्लॉग, अच्छे अच्छे ब्लॉग बनाए के डाले के प्रयास करब। और आप सबके बीच में एकदम ऐसे उपस्थित रहा करब। तो ये चैनल पे भैया ओम म्यूजिक पर हमार पूरी टीम हमेशा सक्रिय रहत है और कुछ न कुछ एक नया दिखावे के प्रयास करत रहत है, कुछ हट के सबसे दिखावे के प्रयास करत रहत है। और प्रयास करित है कि भैया हो, आप लोगन के अच्छा से दिखावे के प्रयास करी। और एक प्रयास भैया हमार से एक और रहत हमारे टीमन के, कि आप लोग बहुत भी कॉमेडी चैनल देखत होइहें, ओमन बहुत से अपशब्द गारी प्रयोग किया जात है, जो न दे चाहे। तो हमार से एक प्रयास रहत है भैया, हम लोग अपने चैनल में अपशब्द गारी के प्रयोग न करी, कुछ विशेष गाली के या कोनो वर्ड के प्रयोग करी, जौने से आप लोगों को हंसी आ जाए, आनंदो मिल जाए और आप लोगों को बुरा भी न लागे और परिवार में बैठ के ओका देखो सकें। तो आप लोगन सबसे निवेदन बा कि बार बार कि हमरे ओम म्यूजिक चैनल पे जाके सब्सक्राइब कर दें, शेयर करें, लाइक कमेंट करें। और जे नया हमार दोस्त यार हो, वो विपिन पाठक के नाम से हम फेसबुक पे हमारे चैनल वो बाटे, पेज बा, अकाउंट बाटे फेसबुक पे विपिन पाठक। तो विपिन पाठक पे आप जाए के अकाउंट फेसबुक पे भी आप कनेक्ट हो सकत हैं और हमार चैनल से वहाँ भी सब्सक्राइब कर सकत हैं, देख सकत हैं। और इंस्टाग्राम से भी आप देख सकत हैं हमार चैनल। तो आप लोग हमार जौन ओम म्यूजिक चैनल बा, ए पर प्यार दुलार बनाए रखें। और भैया, आवे वाले समय में अच्छे अच्छे लोग भी आएंगे, जिसको आप लोग बराबर देखते हैं, वो इस चैनल पर भी आएंगे, आप लोगों को कुछ आनंद देंगे, कुछ दिखाएंगे। अभी जल्दी में 2-4 दिन पहले हम कॉमेडी के सुपरस्टार मुत्तन दादा के घर भी गए थे। तो मुत्तन दादा घरे गए भी, बड़ा प्यार दुलार, बहुत स्वागत केहन, बहुत प्यार देहन और मिलेन, सारी चीज हमार से के बाद है, ऊपर भी वीडियो बनाए है। वही दिन उमेश निषाद के भी घरे गए। उमेश निषाद भी भैया नंबर 1 कॉमेडियन है, नंबर 1 कलाकार है। घरे पहुँचे के बाद सम्मान भी नंबर 1 करत हैं। और आप लोग हमेशा सबसे मिले जुले वाला व्यक्ति से हत गए, तो उन्हों के हम वीडियो बनाए ही। तो आप जाए हमारे ओम म्यूजिक पर उमेश निषाद और मुत्तन दादा के भी देख सकत हैं। और एक दिन भैया रोली जौनपुरियो के भी गए रहे मुलाकात करे, तो रोली जौनपुरियो से भी मुलाकात हुई, लेकिन कौनो कारणवश बस वीडियो वहाँ शूट ना कर पाए, ना बनाए पाए उनके साथ कुछ बातचीत के, सिर्फ फोटो आपन लेहे, ओका हम फेसबुक पर डाले। तो कभो अगर मौका मिला तो उनसे भी कोई इंटरव्यू होगा तो हम विपिन पाठक ब्लॉग पे हम उनकर से एक इंटरव्यू लेके ब्लॉग पे डालब। तो सभी दोस्तों से निवेदन है कि आप लोग हमार वीडियो ओम म्यूजिक पर जाए के हमार कॉमेडी देखें और पसंद करें, शेयर लाइक जरूर करें, बार बार निवेदन बा। और आप अपन प्यार दुलार हमरे टीम पर, हमरे से के ऊपर हमेशा बनाए रखें, ताकि हमसे आप सबकी सेवा ऐसे करत रही, अच्छी अच्छी कॉमेडी दिखावत रही, आप लोगन क हंसावत रही और खुद हंसत रही। तो यही सब बात के बाद आप सबसे इजाजत चाहत ही। जय माता दी, धन्यवाद, जय श्री राम। आसी, ये लगाए रहे। कहाँ बा? कौन बंद करे वाला? ये है गुड़ा का।